का रे सारे, घरा ते बैठ के का करते रे? चल खेते बारी, कि यहीं तोर घरा बैठे गुजर बसर होइ जाई। चल खेते काम वाम कइ ले कुछु, चल। अरे सार, इहे करनी रहि गए तो माँगे भीख ना पइबो, दाना बिना मरि जाबो सार। चलो खेत बारी कुछ देख लियो कि घर दुआरे ऐसे बैठा रहबो, रखइबो ऐसे। दादा हो, फालतू बतकही के यहाँ कौनो जरूरी ना है। जब हमको इतना ढेर सुंदर मेहरारू मिल गई है, तो हमें यहीं बैठ के ऐसे रखावे पड़ी, नहीं तो पता लागी कौनो ऐसे बाहरी आए फुसला के लेके चला जाई तो मैं क्या करूँगा? हमको इतना सुंदर मेहरारू दिलाई दिए हो कि हम क्या करूँ आखिर? घर पे नहीं बैठा रहूँ तो अभी कोई फुसला के लेके चले जाएगा तो मैं क्या करूँगा? तू बुजुर्ग होई गए हो, दुई टाइम के खाना खाओ, घरे परा रहो, फालतू बतकही के करने की कोई जरूरत नहीं है। और दूसरा बात, हमें ई खरी खोटी सुनाई बंद कर दो। हम शादीशुदा आदमी हो गया हूँ, अब हमारा लाइफ स्टाइल खत्म हो गया, अब मेरा वाइफ स्टाइल चालू हो गया। अब मैं वाइफ स्टाइल से जिंदगी जीना शुरू कर दिया हूँ। फालतू बतकही बिल्कुल बर्दाश्त नहीं कर पाऊंगा, पहले बता दे रहा हूँ। बाप हो, बाप की तरह रहो, दुई रोटी खाओ, कम खाओ, कम पहनो, लेकिन घरे परा रहो, कहूँ दौड़ भाग करे की जरूरत ना है। अब हमारा स्टाइल सब चेंज हो गया, वाइफ स्टाइल चालू हो गया है। अब तोहार वाला बाबा आदम वाला जमाना खत्म हो गया है। अब नया जमाना, नए सिरे से जीना चाहिए, नहीं तो घर में नीक मेहरारू पता लागे कोनो दूसर फुसला के लेके चला जाए तो बेकार हो जाएंगे हम। अब मेहरारू का सुरक्षा व्यवस्था हर आदमी के जिम्मेदारी बनता है। और सुंदर मेहरारू के तो 24 घंटा रखवारी करे के पड़त है। जानी पौते नाय हो मर्दे, बुरबक हो, एकदम पागल हो। अरे सार, तो हम किसान हन, पूंजीपति नाय हन कि तोहार मेहरारू के मुँह देख के पेट भरी। करे के परी कुछ बाबू। फरुहा उठाई लो, खेते में पानी लगा है, जाओ ओका देखो, नहीं तो अब्बे मारे लागब। घाम बहुत तेज है, छाता लिए लियो साथे मा, बहुत तेज घाम है। और फरुहा उठाई लो, चला जाओ खेते सन्ने सन्ने, बहुत मारब, बहुत मारब। यस है दादा, लगाए बझाए के हमार आदत ना है बात करे। हम यस है कि हमारी मेहरारू कहती है कि खेत में काम मत करो, हम नहीं जाएंगे खेत में काम करने, इतनी धूप होती है, हम खेत में जाएंगे काम करे, हम काला हो जाएंगे दादा। साफ कहना, सुखी रहना। हमारी मेहरारू मना करती है कि खेत में आप मत जाइए, तो हम नहीं जाएंगे, हम घर पे रहेंगे, कुछ भी करेंगे लेकिन घर पे रहेंगे। अरे सेलही भैया, जब से तोहार पतोहिया आई ही, तब से तू लड़िकवा में काहे बाझा रहत हो भला बे? हरदम जब देखो तब लड़िकवा में बाझा रहत हो, लड़ते रहत हो दूनो जनी। जब होत है तब दूनो जनी भिड़े रहत हो बिना मतलब के। हाँ पलई भैया, एक तो नरदाहे का नवा नवा गवन आवा है, अब जुग जमाना कुल बहुत बदल गवा है, कुल हिसाब किताब से कुल देखे के परत है भैया। अब लड़के पड़कन के बहुत ढेर पछेरा करही के नहीं चाही तुहें। अब लड़के हुए अपन करे दो जौन करत हैं, जुग जमाना कुल बहुत खराब है भैया। अरे अब का बताए दी शंभू बाबू, एकर ससुरा के जब बियाह गवन नाई किए रहन तब्बे बढ़िया रहा, कम से कम खेते खरियाने चला जात रहा, कुल देख ओख लियत रहा। अब तो सार सोझे कहत है नाई जाऊंगा, जौन करना है कर लो, केवल मेहरारू का मुंह ताकूंगा। बताओ सारे बियाह गवन कई के हम केथुम ना भएन। कहत है मेहरारू सुंदर हो गई है, अब उसको रखवारी करूंगा, नहीं तो केउ फुसलाए के लेके चली जाई। अब बताओ सार ई कौनो बात हुई, बहनचोद एकदम कचुआए है हम्मे। जैसे सेलही भैया तू आप कुछ बात समझ नाई पावत हो, जब केहू का मेहरारू का ढेर सुंदर मिल जात है तो ओकर आधी जिंदगी जौन है ओकरे खाली चौकीदारी में बीत जात है। यही की वजह से ससुरा पगलान है। अब हम तो इनके मेहरारू देखे ना है, ना देखे कौनो हमार तुक है। अगर इनके हिसाब से इनके मेहरारू बहुत सुंदर है तो जौन ये करत है तो उन्हें करे दो, नहीं तो मामला एकदम बिगड़ जाई बाऊ, अंगुरी करबो तो। और जो कहूँ मामला गड़बड़ान तो उमिर भर तुहें सुने परी, भूज तुहें मार डारी, कौनो बात हुई तो तुही कोसी। भैया लोग, अब जौन तोहरे कहाओ, अब हमरे इतना तो जांगर है नहीं कि जौन है खेत पौर कुल ऐसे परा रह दी, अब छोड़ दी, का करी हम? तोहरे जैसे कहाओ, इनके ससुर के बिलगाते नहीं, अब का करी हम? नाई नाई सेलही, कुल ना करो, ई मामला अभी तू कुल समझ नाई पाए हो एकदम, काम बात है। बात के गंभीरता थोड़ा समझो। अभी नई नई मेहरारू आई ही तो इन्हें जौन करत हैं भैया करे दियो। अभी साल 6 महीना इनके मूड़े फतूर सवार रही भैया, ये जौन करत हैं इन्हें करे दियो। अब जब इनके भूत उतरी तब समझ में आई, तू अपन कुल खराब ना करो भैया। ये अभी तुहें एक गिलास पानी भर के नहीं देख तैयार हुई हैं, जौन तू कहत हो कुल करो, कुल करो, कुछ ना करवाओ इनसे, कुछ नहीं करिहैं, ये अभी इनके मूड़ी फतूर सवार है। अभी 4-6 महीना, साल भर इनके पीछा छोड़ दियो और इन्हें कुछ ना कहो, इनके भूत उतर जाए दियो, तब इन्हें खुदे समझ में आ जाई कि काव करे के है, काव नाई करे के है। ओकरे बाद ये जरी कर राखी हो जाइए, राखी हुई मेहरारू के चक्कर में, जौन सुन्नर मेहरारू लाए हैं। हे पलई भैया, बिल्कुल बतकही नाई, हम जैसा हूँ तैसा रहूंगा और वैसे हरदम रहूंगा, बिल्कुल फालतू बात ना किहो। एक बार बताई चुका हूँ, दूसरी बार फिर बताई दे रहा हूँ, हमारा लाइफ स्टाइल अब चेंज हो गया है, वाइफ स्टाइल हो गया है। अब बेर बेर हम ना बताई, मैं वाइफ स्टाइल से ही जिंदगी बिताऊंगा, इसमें किसी का जोर जबरदस्ती बिल्कुल नहीं चलने दूंगा, बिल्कुल नहीं चलने दूंगा। नाई नाई नरदाहे भैया, यह गांव में एक से एक मर्द राज भय हैं, सारा पानी निकल गया हमन के, ठंडाई गए तुरंत। वही में ऐसी तुहू हो भैया, सब आइ गए अपने औकात पर, और तुहू एक दिन आइ जाबो अपने औकात पर, सारा गर्मी कुल निकल जाई, बस ठंडा आइ जाबो बच्चा। ऐसा है शंभू काका, मेहरारू के खिलाफ कुछ एको शब्द बेसी सुन नहीं पाऊंगा, नहीं हमसे बुरा कोई होगा नहीं। हम एक शब्द मेहरारू के खिलाफ नहीं सुन सकता हूँ। हमारी मेहरारू इतना सुंदर है कि हम उसी में एकदम गदगद हैं। ज्यादा बतकही झारो ना हमरे दुआरे, चले जाओ इसी वक्त हमारे दुआरे से, नहीं हम बहुत गलत हो जाएगा। आप लोग जाइए, हमारे दुआरे से जाइए बिल्कुल। हे नरदाहे, तनिक सा लिमिट मा बोलो, नहीं तो उ झापड़ मारब तो अब्बे माटी खाबो ही जमीनिया में कूद के, अब्बे बहुत बुरा मारब, लिमिट में रहो। तोहार दुअरवा कौनो मंदिर मस्जिद गुरुद्वारा हुआ कि यहाँ माथा टेके के जरूरी है? हमार कौन गर्ज खाए तोहरे दुआरे पहियन जौन है आए हम खड़ा रही। चिरकुट ससुर, जाओ तू मेहरारू रखाओ आपन, और ज्यादा बतकही ना मारो, चिरकुट कहूँ के। नहीं तो काका, ऐसन है कि हमारे और हमारे मेहरारू के बीच में हम किसी का दखल देना जरूरी नहीं समझते हैं। आप लोग बोलिए मत और चले जाइए अपने घर, हम समझ सकते हैं। हे नरदाहे, तो तमीजियो भुलाई गए है एकदम कि कैसे कैसे बतुआए के चाही। जा तो घुसर के बैठ मेहरारू के लगे, हम तोसे कौनो मतलब ना है, जा तो घुसर के बैठ ससुर नहीं के, तो तमीजियो भुलाई गए एकदम आए। जा, आज से तोर हम नाई पछड़ा करब, लेकिन गांव वाले के बेइज्जती बिल्कुल हमें बर्दाश्त ना है। बेइज्जत करबो तो हम ही बहुते मारब, मारब चूतर लाल होइ जाई तोहार। जा घर मा तो बैठ, हम तोर पछड़ा नाई करब। जा, जा बैठ, भाग। नाही, नाही हो सेलई भैया, मारे पीटे के जरूरत ना है। अभिन ये हवा मा उड़त हैं, जब उड़ के निचवा गिरिहैं तब समझो पता लागी कि के कैसन समाज मा उठे बैठे के चाही, कैसे कैसे बोले के चाही। अब इन्हें समझ मा आई जब ये गिरिहैं जमीनिया तब। 4-6 महीना इंतजार कइलो, जब ये भुइमा गिरिहैं तब इनसे अस्थिले हम बतुआबे कि ये का करत रहे हो, का नाई करत रहे। न जाए दो भैया, चलो भैया सब अपने अपने घरे चलो, बात खतम करो, चलो।